चली भइया, अपने दोस्तवन का दोनों क बलाइ ली, मंगरुआ और खबरी ललवा का, तब जाई पढ़े। अकेले पठाई दीन, हमें डर लागत है यही रस्तवा पा। बताओ सारे के, यहाँ 3 घंटा से लेटरिन में यहाँ बैठा है और हमहू के जाए के देर होत है, ओका सारे ट्यूशन जाए के रहा, सार अब्बे आवे तो बताई। का बा काका, का बड़बड़ात हो? भइया बैठा है वादे, पढ़े जाए के रहा, ओका सारे का बिलगाते ना, हमहू के लेटरिन जाए के रहा, सारे बैठा ना, देखो बस्ता धइ के बैठा है, पता नहीं का करत है सार। वादे का बैठा है तब? लेटरिन में गवा है, तब से बैठा है। मंगरुआ? हाँ। हाँ। तब? ई बताओ, का उ पढ़े भेजबो कि नाहीं भेजबो? हम भेजी कहाँ ना, देखो अब बतुआत है, का करी ओमा? किससे बतुआत है? अब पता नहीं बतुआत है कि सार का करते, 3 घंटा से बैठा है। मलवस तो नाहीं बतुआत है? अब पता नहीं का है, निकले तो बताइए भाई सरऊ के यहाँ। पढ़े जाए के देर होत है, का पठाओ जल्दी से हमरे जाओ संगे। देखो तो, जाके देखो तो। जाइत है। देखो सारे, मारो तुरंत है। हाँ जान, का करत है? हाँ, ई बाथरूम बैठा रहे। आई? और बढ़िया है, का करत हो? हाँ, खाना वाना तो खाए ना। का करत है रे मंगरुआ? बतुआइत हन। कैसे बतुआत है? अपने मलवा से। सार, तुहें पढ़े ना जाए देखात है? टाइम होइ गए। जाइत हन। पढ़े नहीं आबो सारे, यहाँ बैठ के का करत हो? हम झाड़ा फिरित हन। और मलवा बताओ तो कि खाइत है? हाँ। हम पढ़े वढ़े ना जाइत। तू चुपाई मार, चलो पढ़ियाओ ना, हम तोहे बहुत तेज मारब। हम पढ़े ना जाबे। तोहरे बप्पा से मिलके आए ना भइया। बप्पा हमार कहनी ना जाओ पढ़े। अबही है कहनी कि उ ससुर 3 घंटा से वहीं बैठा बतुआत है, निकरते ही ना है। हाँ, बप्पा हमार तोर बप्पा जोरासा है सारे। हाँ? जोरासा है तोर बप्पा, जल्दी से निकल। ठीक है, जल्दी से। और चल पढ़े, चल। चलो। चलो सार, पढ़े कैसे ना है, तोर बप्पा से पूछी थे। काका? का रोत रे? हम पढ़े ना जाबे। काहे ना जाबे पढ़े? मास्टर साहब मारत है। अरे तब सरऊ जब पढ़बो नाही तो मारा ना जाबो। कमवा काते पूर कई के लेके आवो। तो सारे कमवा काहे नहीं पूरा करती रे? 3 घंटा का कर रही लेटरिन में, हम का कर रहा? मलवा से बतुआ रहा, कहा थे खाई था सार। अरे सारे, नहीं। लेटरिन में खात रहे हो सरऊ? नहीं। हमहू को लागत है। जा सारे जा, जा पढ़े जा। हम ना जाबे, तू जाओ पढ़े। जा लेके जा। भेजो काका है का? लाठी उठाई दे, मारे तो टूट आ रहा। जा, जा पढ़े जा। हम ना जाबे। जा, लेके जाओ, लेके जाओ। मास्टर से एकर बस्तवा कहाँ है? बस्तवा वहीं रखे है, ले जाओ, जाओ। चल सारे चल। सार चलो, ओहू क बुलावा जाए, चला जाए पढ़ाए। हाँ। खबरी ललवा। ए। का भय रे? पढ़े ना चले के सारे? जाए के है। तब चल। का करत हो तू हियाँ ऐसे? रुका रहो दो चार, आओ ईटवा हमार तनी बा वैसे करवा दो। सार हम ईटा बहुआ ना, पढ़े चल। हे तनिक भर यार। पढ़े जाइत हन। अरे भैया, देर होत है। देर नाई होत है, प्रार्थना बाद जाबो तब हो जाए। आओ तनी बैठो, वैसे करवा। आज 3 दिन हो गए पढ़े ना गए ना, मारी नहीं। ई सार कहिया जाए लाग पड़े हो? मारा गए आज गए, ओकर बप्पा चढ़ाए दिन खूब मारी नहीं। अच्छा, दो ईटा बहाई दी तब आई। चल सारे, देर होत है, चल उठाओ बैगवा, चल। बैग यार, इस बार तो छता कैसे गिर गया? आज आनी आ रहा, छकुरिया उड़ गए। सारे नहीं, क्या सही नहीं बांध पाए रहे हो? कब कब बनवाओ घर? यह लियो, बैगवा देखा तो सर, पनियम भरे। मजा ना लियो। चल, चल। बंगलवा बनवावे वाला। चल सारे, चलते। तै बनवाई दे, अब बन भाई। अगले साल बनवाए ना, ईटा तई में बहाई दी। ना, ईटा रहा। चल ले, चल ई, चल ई, खबरी ललवा। चल जल्दी, देर होता है। चल, चलो यार। मास्टर साहब मर। यार, तोरे पता नहीं कौन में 202 ठो ईटा नहीं बहुआयो। सारे तोरे एको दिन टाइम से ना तैयार रहा, तो एका गैन बुलावे, 3 घंटा से बाथरूम में बैठा, मतलब, उस बतवार रहा। तब का करे, देर होई के चला करो तो ठीक रहा करे, मास्टर साहब मारा करत है वहाँ। सार दर हरामी हो, कचर कचर बोलत रहा सारो। तब कौन बोले? अब तू सारी ईटा बहावे रहो, तुहे ना देखा रहा कि जाए के तो हम अपन काम करत रही, इनके कुछ बतवा थोड़ी ना रहे। ओकर बप्पा जोरासा रहे, सार 3 घंटे से बाथरूम में बैठा रहा है। कपिया यार, हमार कपिया हो, जौन दिया ना तुमका परसों यहाँ। कपिया फाट के भैया। कपिया फाट गए? हाँ। मार के मरी जाबो सार नहीं के, कैसे कपिया फाट गए? छोड़ो सारे तोरे और काहे लड़? अरे सारे पूरा कपिया भरे रहन, फाड़ दी सारो। हम तो एक मार सारे, मार, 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 मार। अच्छा। सर, मार, मार। रहाई दो भैया, मार ना रे बेटा, बताई दी था निन्हे। सारे का कापी तो कहूँ शेयर कला। का कहत है? झाट उखाड़ लेबो। चल अब मैं मास्टर साहब से कही था। मास्टर झाट उखरिया, चलो। अच्छा, चुप रहो सारे तोरे, चलो गज्जो क बलाई लिया जाए। गज्जो? हाँ। चलो। चलो। तुमका तो हम अब्बे देखी थन मास्टर साहब के लगा, चलो। मास्टर। चलो गज्जो क बलावा जाए, कहाँ है साथ? चलो। चलो, आप देखा जाए। गज्जुआ। ए गज्जुआ, गज्जुआ। चिल्लाओ ना, कर्म बहुत डाइन है। गज्जुआ रे। का भाई? के हो? के हुआ? हाँ। गज्जुआ अम्मा हुई। सार। गज्जुआ कहाँ है काकी? गज्जुआ ते जरा कूद आ गया, खत्ता से पढ़ी ना जाता, सो उठ के कहूँ भाग गवा। अरे तो वही बलावे आए ना हमरे। वो हरामी कहूँ गुच्चू उच्चू खेलत होई। अड्डो फुई। अरे कहाँ है जाना तू जगहिया? वो का हम, मने हम बहिरे नहीं करी थन जौन जाबे? अरे तो जानत हो, वो बताए के नाहीं गए है। हाँ, वो बस लहरा में भाग जात है तो हम जानी थन का? तो काहे ने पढ़े भेज दो, आवा गए हमरे बुलावे। वो हरामी, वो कहत हम पढ़बे ना करब। तो हमरे जाए के बुलाए, टांग ले जाए थे, मास्टर साहब भेजिन। तो कितबिया तो घरा रखा, तो कब पढ़ी स्कूलवा में? अरे हमरे किताब रखे हैं, पढ़ लिया आज। तब जाओ देखो, एक गुच्चू उच्चू खेलत हुई हरामी। गन्ना में दुकान हुई आज। चलो। सार बहुत हरामी हो। चलो ठीक है काकी, तब जावा जात। हाँ जाओ भैया जाओ, पकड़ लियो तो। ठीक है, ठीक। सार गज्जुआ। हेलो। डार्लिंग, कहाँ है? ए, चुप तो। हाँ, ठीक है। बाबू सोना, औ गज्जुआ तो हुए सार। हाँ। चल तो के लगा। कहाँ जाके रे? पढ़े वढ़े आज हम नहीं जाब। अरे चल, चल। चला आओ। आज हम नहीं जाब। जाबो कैसे ना सार, लेके आओ सारे का, लेके आओ। हम नहीं जाब। तहु आ सारे तना का। लेके आओ सारे का तो बताई। पकड़ लो। पकड़ सारे, पकड़, पकड़ ले, पकड़ ले। अरे सार का खा सारे का। जा, एक उतार, उतार, बताई तुम, उतार। रुक, खड़ी आओ तो। ऐसा लेके चलो। हाँ, ऐसे लेके चलो। नहीं जाब यार हम। बाबू, का करत रहू? रतिया फोनो नाहीं किहू। आ लाला। गुरुजी नमस्ते। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, बच्चे लोग बैठो। और गुरुजी का हाल है? और तो ठीक है। ये पढ़ाई ना आवत रहे गुरुजी। काहे तू भैया पढ़े ना आवत हो? हमार कॉपी फाड़ दीनी है। गुरुजी, ये फाइल। हम ना पढ़े। यहाँ ये नहीं, यहाँ, यहाँ। खड़ा हो। ये गन्नम लुकान नहीं है। खड़ा हो। तार अम्मा वरहन दिहिन ना। आई ना कहत रहिन कि मास्टर साहब का पढ़े ना आवत लड़कवा। मारो, हम तो रोज, हम ये दोनों मिला रोज आई थन। कलिहा जौन कमवा दिया ना करे का किहो, पूर किहो। कुछो ये कर कपिया का पूर किया हो, हैं? कुछो ना, गन्ना में बतवात रहे, पता नहीं कैसे। ना गुरुजी। अरे बाथरूम में बतवात रही, नहीं 3 घंटा बतवान। गुरुजी, झूठे का। वह जौन कमवा दिया ना, दिखाओ, कॉपी दिखाओ, इसी आओ। कपिया फाड़ के गुरुजी। उठाओ, खड़ा हो। कपिया बा फाटी। हम नहीं जानत, हम नहीं। बस्तवा यहाँ धरबो कि लइके वहाँ का जाके भागबे स्कूल में की? ऐसे बैठो, जहाँ बैठो, यहीं खड़ा हो। तार देखी कपिया लाओ, देखी तार कमवा का भय है। नाय पूर के हुए। तू का गुरुजी से तू ज्यादा जाना था? गुरुजी देखो काव लिखे है। का कुल ते लिख के लाई है रे? दिल उल छापे है या मेहरारू हेरारू छापे है, यह कुल लेके तोहे कमवा दिहन ना। बहुत हरामी है गुरुजी, जाना ना हो तू। गन्नम ना है गुरुजी, तभी का झूठे ही दिखा था अखिया हमरे का। ओ का लिखा गुरुजी, तुम मेरी मोहब्बत हो। नहीं, या शायरी लिख के आए, प्रमोशन लेबे हो का? बहुत डर हरामी है। न दिल होता, न दिल रोता, न दिल दिल से जुदा होता। वाह, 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 वाह। भैया, तब तो आगे तू गयो, वाह रे वाह। बच्चा। गुरुजी। न दिल होता, न दिल रोता, न दिल दिल से जुदा होता, न तुम इतनी हँसी होती, न दिल तुम पर फिदा होता। वाह, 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 तू ना आवत बच्चा। अब बन जाओ गुरुजी। सार कितना बड़ा हरामी है वो। चुप सारे, बंद कर। सर, अभी तक 3 घंटा बाथरूम में बतवात रहे, तो मैं पढ़ पाई ना। देखो, ना दिल होता, ना दिल दिल से जुदा होता, ना तुम इतनी हँसी होती, ना दिल तुम पर फिदा होता। कितना हरामी है, देखा तो। जा सारे मुर्गा बात, जा बाहरे भाग कर। यही बना, हमारे उनके यही बना है, यहाँ, यही बन, यही बन, बनी। मुर्गा बन। और आगे हो। अब तू दिखाओ भैया, तहार देखी तो तू दिखाओ। कह के आए हो। जाओ, जाओ दिखाओ। 3 घंटा काम करी नहीं गुरुजी। ये का लिखे गुरुजी? या ये देखो भैया, लिख के लाए। तो यहो दिल है बनाए गुरुजी, दोनों मिला बतवाते तो रहे हमरे गए ने तब। हाँ, हम एका बाथरूम में से उठा के लाए हैं। छिनरई करत हो? नहीं, छिनरई नहीं करी। ऐसे पढ़बो, अम्मा पापा के रोशन ऐसे नाम करबो। हाँ। यह कुल दिन रहा भैया देखे कत्ती। यह कुल पास करबो, यह रिजल्टवा आई। सुनो गुरुजी, एका बाथरूम में से उठा के लान सार माल से बतवात रहा। हाँ। देखो गुरुजी, देखो का पहन के आए हैं, जैसे नाच दिया। देखो, जैसे मुजरा यहाँ चलत है। स्कूल में मुजरा करवाई थे यहाँ। सर मछरी मारे हैं। वहाँ में उठाते गुरुजी, देखो। ए सारे का उठाते? मुर्गा बन, मुर्गा बन। हाँ। साइज बनाओ गुरुजी, हाँ, साइज बनाओ। हमार कहीं ना पढ़े ना जाओ। बप्पा तार का कहीं ना, कहीं ना पढ़े ना जाओ। तार बप्पा तो फोन लगाए रहे हमरे लगे। झूठ बोला था। हमरे के ना सबका भेजे ना है। हाँ, पूछ लो गुरुजी से, फोन लगा स्कूलवा में की भेजे नहीं कि जाओ बुलाए लाओ। सर झूठ बोला तो तू। झूठ नहीं बोली। अच्छा, बैठ, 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 बैठ। पता नहीं का लिखे है। हमार गुरुजी हमार कपियो ये फाड़ दे। फाड़ दे। हाँ। हाँ। पूरा भरे रहे। अखियों से गोली मारे सैया हमार। ओह। गुरुजी, इन्हों सबका देखा जाए, कमवा पूरा। उनके सबके तो देखे जाए, लेकिन हमरे तो रोज आए थे ना। हमरे तो रोज मेहनत से पढ़ा जाए। गुरुजी, ईटा बहावा रहे देखे ना। के ईटा? अच्छा, गुरुजी, जब कोनो काम रहता तो करे। हाँ, हाँ, ना, बच्चा सही कहा था। हमरे रोज आए थे मेहनत से पढ़ा जाए। या हाथ दे रही, हमसे पकनारी। पकनारी कहाँ हुआ था हमसे हो? पकनारी चोर था। हो देखो गुरुजी, हो देखो, सार गिरा पर। मुर्गा बन। मुर्गा बन। का लिखो भैया, ये हमसे पगनारी? हमसे छुअत है गुरुजी। छुअत है तो ये लिखे जरूरी रहा। और छोटाऊ से कचकुचवा? ई कौन? तो कचकुचवा का लिखो भैया? उल्लू लिखा है गुरुजी। वाह रे जमाना। और का लिखा गुरुजी? माल वाल तार लिख के लाए हो? चिट्ठी तो ना लिखे। कितना बड़ा हरामी। का करत भैया? बंद करो, बंद करो ना। नमवा रोशन करो। सब पे देखा जाए। मुर्गा बनो, मुर्गा बनो। मुर्गा बनो, तू मुर्गा बनो। चलो, वहाँ रखो। हेलो। मुर्गा बनो। मुर्गा बनो सारे। इन्हें ज्यादा। यस सर। मुर्गा बन। अरे कौन यार मुर्गा? मुर्गा बन। मुर्गा नहीं बन, बन सारे बन। दांत छिदोरत हो आई के स्कूल में। गुरुजी, पंखा लगवा दो यार, बहुत गर्मी लागत है। कुरिया गिर जाए सार। पानी वानी यार देखो गिरा से कुल। सारे कौन मार मुराए ना जाए। मुर्गा बन। मस्ती ना है, मुर्गा बन। हंसत है। हंसत है, देखो गुरुजी, देखा था, हंसत। बन सारे। अरे मर जाए हो सारे। आए दो गुरुजी, आए दो ना, चल, चल। अच्छा, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ सारे। काल से कमवा हो जाई पूरा। हाँ, कमवा हो जाई। ऐसे आ सारे, बैठ, बैठ। काल सुबह मुर्गा बना, संझवा तक मुर्गा बना रहा। हाँ। सार, सार ना करो ना, गुरुजी सुन लिया तो मरबो करिए। ले कॉपी किताब पकड़। गुरुजी, इन्हों सबका देखा जाए कमवा। गुरुजी, हमें के काव चक्कर है? काहे ना चक्कर नहीं, रोज पढ़े आई थे। रोज कहाँ, परसों ये हमसे का कहते गुरुजी? कहते मैं दादा के बुढ़ऊ मर गए। दादा। पता ना। दादा के बुढ़ऊ। हाँ गुरुजी, परसों ये ना आए रहे, ई मारा। जाना ना है, जब से ना जगह पढ़े आवे के रहते, जे यह बहाना मारत कि दादा ना गुरुजी, सही मा। कि हमार नानी वहाँ चली गई नहीं। उनके बियाह एक दिन तक मिला, हम ओकर का नाम है, रजनिया? हाँ। वो आवा कहता हमार नानी जहाज उड़ावे लागी। हाँ, तो उड़ावे लागी। तो हम चला गए ना, वही माला डाले करती, हम कहन, "वाह रे भैया।" कपिया, या कपिया, कपिया दिखाओ, कॉपी दिखाओ, कॉपी दिखाओ। अरे, कौन स्टाइल हो? ये कौन स्टाइल है गुरुजी? पुरनका वाला तोरे दादा सिखाई दिही नहीं अपना वाला। हाँ, दादा बुढ़ऊ सिखाई नहीं। गुरुजी, तू ना जान पाओ तो कहूँ, कहूँ। दादा के बुढ़ऊ। ये तो कुछ ना लिखे परसों ये से गुरुजी। या लिखे है तो आम घास लिख के लाई तो है। का लिखे है गुरुजी? आम घास लिखे है। आम घास का वो? यह कुल लगावत जिन दिना बा छिनरई करिहैं, तब कहाँ से लिख पाई? आ, वो ने कुल के मजा लिया तर, इन्हें मुर्गी बनाए दो गुरुजी। तो गुरुजी मुर्गा बना। गज्जुआ जो ना, वो तो ये हमसे पकनारी लाए रहा लिख के है। या आई लाए रहा गुरुजी, पकनारी, या आई, या आई। ये आई लाए रहा, हाँ। हाँ, मंगरुआ साहब। मंगरुआ नाव है। हाँ। सारे अरे गुरुजी, नंबर कितके लिखे? अरे बाप रे। केकर वो नंबर हो, उठो साइड। ये नहीं के, नहीं खुआ रजनी, कजनी, उठो, उठो। ई रजनी कजनी का हुआ? रजनी कजनी लिख के का लायो है? बताओ गुरुजी का, इहिन बताओ गुरुजी, वहाँ चाला गिर पड़ी है, मुँह फुट जाई। कहाँ लिखा गुरुजी? या दे, या दे, या। यहाँ लिखी से साहब। अरे गुरुजी, हम इनका अपन लिखते ना, इनके का है लिखब? तो ये तो लिखे का छाप, पहाड़ वहाड़ छाप के लाए भैया। तब कला है हमरे अंदर। तनी ऐसी देखो, पहाड़ छाप के लाए है। गुरुजी ना दिखाओ। पहाड़। गुरुजी, मुर्गी बनाओ, मुर्गी। चलो उठो, मुर्गा बनो। मुर्गा बनो, मुर्गा। मुर्गा बनो, मुर्गा। मुर्गा बनो। यार जल्दी से। गुरुजी बन। आज गुरुजी, गुरुजी जाना तो हमरे दादा बुढ़ऊ मर गए रहे, तो मैं ना लिख पाए ना। ई कुल ना। हेलो। दिखाओ। हाँ बाबू, का करत हो? पढ़ावे ना आई हो आज? जाओ लड़के, पानी आओ तो छुट्टी है, जाओ। बिहान, बिहान पूरा काम होए के चाही, ना मुर्गा बनाई। ठीक है गुरुजी। हाँ। गुरुजी मुर्गा बनाई है रे। हाँ, हाँ, सही कहा। काल पूरा काम होए के आवे चाहिए तब मुर्गा बनबो, ना तो मुर्गा बनाई छोड़ब। हेलो। हेलो। हाँ, कहाँ रहे बाबू? तू जानत हो एक चक्कर कि जब स्कूल के टाइम रहत है, तभी बिचो में तुहूँ पेले रहत हो। अरे, हम जानत रहे, लेकिन हम ये थोड़ी जानत रहे कि लड़कवे तोहरे लगे बैठा हुई है। अरे बाबू, अब यह कुल कहबो, जब तू जानबूझ के यह करत हो। नाही, हमार करे जाऊ, हम ऐसा नाहीं करबे। तब कही तो समझाई दियो कि मने ना करा करो, तोका समझाइन कई चक्कर, लेकिन ते मानत नाही। मोहाई थन तब लगाई थन, ना मोहात होतन तो का करे लगौते। अच्छा बाबू, आज आई थन ना, स्कूलों में लड़कन का छुट्टी दे दिहन है। आए, अब हमहू स्कूलों निकलते नहीं, मार देता लवलो। अच्छा ठीक है बाबू, I love you. I love you too मेरी जान। हे मास्टर साहब, आज कहीं ना मुर्गा बटुबे हो। हाँ, तो प्लेटवा लाए हैं? हाँ। प्लेटवा हम तो नाहीं लाए हैं हो। तो लाए हैं। आए ना लाओ तो रे। नाहीं लाए हैं। तो तैना दिए प्लेटा रे। हम काहे देबे? हाँ। तो हम जाब तो उन पाता लाए रे। हम पाता बस सारू बसवे ना लाओ। ना भैया, पाता, पाता। हम रहीन पाता दे, दिए ना जाए तोहरा। काहे ना देबो? नहीं देब। काहे पाता तमाम गए खाए? काहे स्कूलिया तोहरे नाम है? बताओ रे, हमें नाम ना आया। तब जमीनिया में बना। के? अरे तोरे नाम सरकार के हुआ। एकरे दादा के हलकाल के है, कहाँ सरकार के है? सरकार के नाम है। अच्छा, तोरे दादा बुढ़ोक ना हुए रे? तब? हाँ। दादा इनके सदिया ना भाई, तो का बुढ़ो? तो सार तू मार जा। अब भाई सार पकड़ तो। रहाई दो भैया। हाँ, या पकड़ लीस, कौन है? जा लड़, जा। भाई तुम्हें उठा उठा पटकवाई। जाओ। कहाँ पकड़ लीस रहा ना? ना, ना, जा, ना पकड़े होते तो अब तुम्हें बहुत मारते। अब्बे पकड़ ली सार, अब्बे तोहे मैं तो कही थे पकड़े ला होते, तुम्हें बहुत मारे। वही तो हो रहा है। चलो यार, पकड़ ली इसरा भैया, चाचा, चलो। अरे। आपसे मिला है, चलो, चलो, मुर्गवा तो हाँ, सही कहा। लेकिन दिया नहीं। हेलो। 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 हाँ बाबू, काहे नहीं बोलत रह्यू? अरे, उ नेटवर्कवा ना आए रहा था हमरे मोबाइलिया में। आज हमें तो शायरी याद आया है बाबू, सुनाई? सुनाओ ही। कहता, अब तो ख्वाबों में आना छोड़ दो, अब तुम्हारे कौन से साथ हैं। अब तो ख्वाबों में आना छोड़ दो, अब तुम्हारे कौन से साथ हैं। तुम्हारे साथ भी बर्बाद थे, तुम्हारे बाद भी बर्बाद हैं। भाग दहिजरा पुतरा फू। और लाला, का करत हो आज? गुरुजी नमस्ते। ठीक है, हाँ, लड़की का। गुरुजी आधा एमन दे दो और आधा खाबे। अच्छा बाबू, बाबू रुक जाओ ना, कुल आए गए, बच्चे लोग आ गए हैं, सबका पढ़ाई गुरुजी। ओकरे बाद गुरुजी, आधा एमन दियो, आधा बंद करो गुरुजी। अरे चुप रहबो, तनी देखा तो वहाँ से साहब फोन किया। अच्छा, साहब फोन करे। अच्छा ठीक है ना, रखी थन तब ना। हाँ बाबू, रखो ये। तू सारे अरे लड़का, लिबे लिबे का भाई? ये लड़का हरामी है सारे। ई के हराम, के का, अच्छा, दूसरे क्यों कहा तू ये? गुरुजी, जल्दी लाओ, भूख लग चुच्चा मादर चोद। अच्छा, I love you. हाँ, लड़के लोग, बताओ। देखा, गरियावत है गुरुजी, इतना देते हैं। वो साली हरामी थी वो। अच्छा, साली? साहब का साली? हाँ, अच्छा, अरे, साहब कहे। साहब कहे नहीं यार। साहब रे, बड़े साहब है तब। लग, अच्छा गुरुजी। आधा ये साइड एक हम खाबे, और ये धरा ले जा। हमरो, ये साइड एक खाबे, ये साइड एक। सार टमाटर तुम दे फूट जाबो। तो ये तोरे सबका प्लेटवा की सहारा लाओ भैया, तनिया का अच्छा गुरुजी, भुला गयो, ये बात है, कल यहाँ जब जावा जात रहा, तब क्यों ना रहा, कल मुर्गा बनाई? हाँ। लिख के ना लगे। ना, कहाँ लिखा? हाँ, सारे चार पकड़ पकड़ कर, गुरुजी, ये ना प्लेट ना, इन्हें ना दियो, हमार ये हमार। ये हमार। सबका मिली भैया, सबका मिली। सिर्फ कपिया दिखाओ अपन अपन। तो हम बताए थे मुर्गा बना है कि नहीं। हाँ, हाँ, अच्छा। देसी मुर्गा कटवाए ना। हाँ। देसी मुर्गा, तेल लाओ। तब कह रहा ना लिख के लाए, तब बनाए। हाँ। हाँ, तो वह तो कह रहे हैं कि जब ना लिख के लाइबो, तब बनाइबे। गुरुजी ने सबका समझाइ दो, बोले। सबका समझाइ दियो। हाँ। और गुरुजी देखो, और चपरासी आए हैं। हाँ। तोरे सब रहिया में झगड़ा करत रहे हो? ना, ये नहीं, हाँ, हाँ, ये नहीं, दोनों जने करत रहे। हमरे का, हमें थोड़ी नहीं। हाँ, हमरे का। हाँ, यह तो। गुरुजी, आधे देखो ना लिख के लावा गया, अब लाओ मुर्गा लाओ, जल्दी लाओ मुर्गा। ए, तो रख सारे ना लिख के लाए, तब कहो, तो ना लाए ना। हम ना सब, हाँ, सब ना लिखे हो, क्यों ना लिखे हो? मुर्गवा जल्दी चलो, ठीक है, ठीक, ठीक, उठो सब। तू दे, तू दे, तू दे। हाँ। लाओ, लाओ, मैं कुल लाइबे नहीं। तू जा, पतिया तू लाओ, अब आके। मार दे साहब, प्लेट, गुरुजी, प्लेट वाला सिस्टम ना करो यार, उनका चाहिन हो जाता। प्लेट वाला करे, पाती वाला ना। अच्छा, पाती वाला। पाती वाला ना करे। पाती वाला ना करी। अब बताई मुर्गवा कौन बनावे के है? अब बनाना है मुर्गवा। अच्छा, अभी बनी, थोड़ा बनी, टाइम लाग। 10-15 मिनट लागी, आओ। आला जब तक और कपिया चेक कराई दियो, देखी का ना लिखे हो। ना लिखे, कुछ लिखे ना है ना मेरे। हाँ। मुर्गा तो खाए के रहा है तब ये का करे आए हैं? मुर्गा खाए जब लिखे ना रहे। मुर्गा गुरुजी बटे हैं। तू साहब चुप रहो। मार के वो तुरंत का बताई दी तनी, इन्हें चुप करा सब ना, सुनो। हाँ, गुरुजी। तोहरे सब हमरे स्कूलवा का जब बर्बाद कर देबो, तब चाहे पिछवा छोड़ो स्कूलवा का। अच्छा गुरुजी यार, भूख लाग गई, भूख लाग गई। खाना नहीं खाए। मुर्गा चाहे नहीं पिए। हम ई ना कहना कि हम मुर्गा बना के देब तो तोहरे आओ खाए हो यहाँ, हाँ। चढ़े आओ। हाँ। तोहरे सबका मुर्गा बना के जब ना लिख के लइबो तब। या का हम कहत ना, हाँ। अब तोरे लिख के रखो, एक कुल रखो। गुरुजी जब ना देबो तब का, जाओ यहाँ से गुरुजी आप। कहाँ जात? घर आज काम रहा, कहीं ना आधा टाइम में चला आयो। आधा टाइम में चला आयो। आज मेरे घर खवाई है ना। तो हमरो जुगड़वा लाग जाए तो बताओ। हाँ, गुरुजी लाग गई। लाग गई। हाँ, बनी। कटहर की बिरयानी बना। कटहर के। ठीक है, जाओ, जाओ, लेके जाओ। का करत हो करे जाऊ? अब तो ना जा। अब फिर तब हाँ? वाली में। जा ए लड़के, जाओ, साहब के फोन आया, साहब के फोन आया। गुरुजी, अब गुरुजी। बोला जाओ जी, इनके घर कुछ है ना, एक संजक है। संजक। फोनवा ना उठावत हो, का बात है? लड़के लोग पढ़त रहे तो यही ना उठायन। जा, जा लड़के, जाओ। गुरुजी, तनिक बर, तनिक बर दे दो। का? अरे बड़े साहब, वो बलरामपुर से फोन किए हैं। हाँ, हाँ। जाओ, जाओ लड़के, जाओ, जाओ, निकलो। बताई थी बिरयानी ना खवाई नहीं। जाओ, जाओ, छुट्टी है, जाओ, आज छुट्टी है, जाओ। लड़के जाओ। कैसे है? हमारे नहीं। छुट्टी है। आवा गए, छुट्टी कैसे है? बरसत रहा। लड़कवे बहुत हरामी है यार बाबू ना, जानत ना हुई है कुल, सारे मनते ही ना है कोनो बतिया। कल यहाँ कुल का हम कहना कि का ना लिख के लेबो तो मुर्गा बनाए, अब ये कुल जानेन कि हाँ स्कूल में मुर्गा बना है। अब कुल पलेटा ले ले ऊपर, 18 पतीली कुल ले ले घर चल दिही। कवन लड़के हुआ इतना दलिद्दर भवा है? गुरुजी यहाँ डगवे लावत रहे तो रही हम लाए नहीं पाए तो। लड़कवे डगवे लावत है कुल कहाते। देखो, खाए नहीं पाए ना। आओ, हम ही चली आई बनाई थी। हाँ, हाँ, चलिए आओ, चलिए, हाँ, चलिए, जल्दी। चलिए आओ। कहाँ सारे जल्दी आवे? हाँ, जल्दी आओ। काम करो लड़के, जाओ, जाओ। नहीं, कहाँ जाए? अच्छा, काहे जाओ, जाओ, पढ़े आवा। पढ़े आवा गए, बाबू, बाबू, रुको, ये इन्हें कुल का समझाए दी तनी भर। ये कुल सारे ये कनवा उटियर के सुनत है, कौवे के तीन। बहुत गजब बोलत ही, चाहे जे हुए, हाँ। अच्छा, ठीक है ना बाबू, समझाए दियो इन्हें सबका। हाँ, आज तैयार रहो, आज तुहें ले चलब घुमावे। हमारे इनका है, हाँ, तैयार है, हाँ, तैयार है। अरे चुप रहो, वहाँ साहब से बतियाई था। अच्छा, साहब। तोहरे सबका हम कहूँ चाहे बारात जाए के हमार कहूँ। हाँ, हाँ। गुरुजी, सदिया ना करबो? सदिया का करे, झूठ है। हाँ बाबू, बाबू बोलत काहे ना हो? गुरुजी, बाबू, बाबू का चिल्लात हो? साहब बाबू हुए? बड़े साहब का बाबू कहे के परत है। हाँ, बड़े साहब। ना समझ पाओ। हाँ बाबू, ये कुछ समझी नहीं पावत है। हमार लाते प्रमोशन कुल करा दे, स्कूलो चला जाए, प्रयाग गोड़ धोए के। नाही बाबू, तो हमरे घरा चली आओ, हाँ। का कहा तू लाला? कुछो कहत का हन यार, कुछो ना है। ए, जाओ लड़की, पढ़ाओ जल्दी से, हाँ? जाओ, जाओ, आज छुट्टी है, जाओ। ना छुट्टी है गुरुजी। जबरदस्ती पढ़बो? बहुत मेहनत है क्या? तोरे पढ़ो, हम जाइत हन, हम अपने चला जाइत हन स्कूल वास्ते। हाँ, पढ़ लियो। अच्छा, साहब से बतवा दो गुरुजी। हाँ, चुप रहो, एकदम चुपाई मारे रहो। हम छुट्टी दे दियो ना, अब अपन बस्ता ले लियो, चला जाओ, बारिश हुए वाला है। भाग चलो यार। हाँ, अब चलो, भाग चलो। उठा ले पान पतली। हाँ बाबू। हमार कहा, हमार गुरुजी ने समझा लियो ना, मार दिया। ए लड़के, लड़ाई ना करो। हाँ, लड़ाई ना करो ना, मार दिया। लड़ाई ना करो, जाओ आराम से अपने अपने घरे चला जाओ, ना बरसे लागी भीग जाबो। का कहो बाबू, छुट्टी दे दियो? हाँ बाबू, का बताई यार, नाई समझ में आवत है, कुल सारे लड़ते रहत है, जब देखो जब कुल पतीला उतीला ले ले चला आवत है। अच्छा। तो हम तैयार हो जाइत है ना, तब आओ तू। हाँ, हाँ, स्कूल से हम आइत है ना। ठीक, ठीक। I love you. I love you too.